कमाई पैसा वाला रखिए लइ लू, का दिक्कतिया बाटे जवन बा। अबे घोड़ा सारे चुप। देखत है यहाँ बात चलत बाटे, यहाँ पापा पापा करत हैं। जा चुमार खेलत हैं। लड़के होय का कहत, ओकर बतिये सुन लेबा पहिले। का ओकर बतिये सुन लेई? पहले सुना का कहत। का कहत है, बोल। फुआ आ गई राखी बांधे। अरे, कहाँ रे, कहाँ रे? अरे छुपाओ रे, हमें छुपाओ, छुपाओ, छुपाओ हमें रे। कहो बतावा लिहो राम कमन, इतनी माटी कूटी जवन बा, हैं? कभऊ जवन बा, पंखा क हवा जवन बाटे फैला के लइ ले जइहैं, आ के कहे रच के साफ सफाई करे के, त जांगर जब सिड़ियाई जाए इनकर सहे के, हैं? पोंछ नाहीं सकत हाथ के, बतावा, तना गर्दा जवन बाटे है। चली हमहिन साफ करी जवन बाटे है। एक त हिन भगवान धोए के चपहरे हैं जवन बाटे है, इतनी तेज गर्मी जवन बाटे है, पूछा जिन। ले, साफ कइ देत ही, खूब फैलाए फैलाए हवा ले जाऊ। हैं? गरमात भी तनी तेज पहली जवन बा बेना डोलाई पहिले। एक बेना से त नाहिन फरियाद बा, दुई नौ ले भैया बा। इतनी भयंकर गर्मी, बतावा ले हो, रच के यारो डोलाई लेते। चला, सोताई ले ही, हवा ले ले रच के और पोंछ दे या नहीं, ओकरे बाद। ए, सुनता है रे? ये जौन बाटे है बस, ऐसे कह के जौन बाटे है, पर गई हुई है, हैं? लाइन है ही नहीं ने। हैं? यार, हम पंखा साफ करत ही जौन बा। अरे, पानी लिया तो। अच्छा। बतावा ले, आज भगवान कोबिया है, का लागत है? इमे रक्षाबंधन वो आइ गया बाटे है, दू चार दिन रह गया बाटे, जौन बाटे है, उहुम दुनिया के जवन बाटे कुल देख रेख, दुनिया खर्चा खराबा कुल। बात तो सही है। बाकी बाटे है, मार गर्दा ही गर्दा पार्टी उठो, बतावा, हवा फेंकत है, खींचत है। समझ में? नरियात हवा कब से? करे हरामखोर, तोका नरियात लागत ही रे। अरे देखत है, इतना भगवान चपहरे हैं, इतना भीषण गर्मी बा, एक लोटा पानी मांगे है, अब पंखा जवन बा चलाए चलाए जवन बा हवा लइ ले जाबू, के साफ करे का धूर माटी? हे देखा, मनई काम करके लेटा रहत ना, सोवत रहत, आराम कर देवा करत, सोवत चलावा रहत है। जिन करन टाइप फालतू। तोहरे सब एक बा का हुआ और खाली बस पहले एक बार सोवा खाली ऐसे, और का हुआ? हंसे में बहुआ तोहरे नजर आवत है। बहुआ तोहरे नजर आवत है। एक लोटा पानी लेके पी नहीं पावत बाटा तू। करे पानी तोसी मांगत ही, अब जाई हम पानी पिए? जब मनई दुपहरिया में आराम करत रहे ने, एक लोटा पानी लेके पी ले ओकरा नले से। मनई रतिया के का करत है, जौन दुपहरिया करत बा? रतिया हैं? देखत हा लाइन ना रहत है। लाइन ना रहत है। रतिया का करत हू? हैं? रतिया के बेरा बतावत हू। आराम से जना ऐसा लागत है कि चली जाबू हाँ धान काटे, गोहूँ काटे रतिया में। कहा तही रतिया में। बेना हाउक देब सोए रतिया। ना हाउक देहु। धमकी आवा जिन चला। हाँ। बेना हाउक देही ये। हम ही के है ना? का कहत हऊ? का कहत है? चिल्लायत जिन। एक लोटा पानी मांगे त आई हिन दुनिया हमका ब्यौरा बतावे आऊ। आई हिन कहत हिन। का कहत है सुनावा। पहले हमार बात की सुन ले। हाँ। राखी नदिके आई गे बा। राखी नदिके आई गे बा त का करें? का करबे? हाँ। चला हमें चानी के राखी देवाओ हमरे भाइये बदे। अब बतावा हो, सब हियाँ 10 रुपये वाली राखी बान्हत ही, कहत ही चानी के राखी। चानी और सोना के भाव पता बा? ये देखा, चानी सोना चाहे भाव महंग हो चाहे सहात हो, लेकिन हम लेब तो चानी के राखी लेब। चानी के राखी ले ही। अरे तोहार बामो चानी के राखी ले आए, ले के एक लोटा पानी मांगे, पानी तोहरे देबइन केहू, आई हूँ यहीं चानी के राखी, हमसे बहस जिन केहू, समझो कि नहीं? ये देखा, बहस नाई, सोझे न देबे, टेढ़े देबे। आई हो, देखा, ये का रची? ई बताओ। चलत हा कि ना लिया तू? हाँ, चलब लियाई के। चलब लियाई के, और सुन, हाँ। जवन बा राखी के बहुत खर्चा होत है, हिसाब किताब कुल कराई के बा, ठीक बा? हिसाब किताब गई भाड़ में, लेकिन चानी के राखी लेब जरूर। चानी के राखी लेबू? हाँ। चानी के राखी लेके त जाबू झमकावत कहीं, हाँ। हाँ? फलाने ससुर चलें लियाई के। कहाँ नहीं जाबा लियाई के? नहीं, जाबू तो वहाँ गठिया के तू लाद के लई अउबू। हाँ? हमई का मिले? घंटा मिले? तोहो कुछ मिले? मिले ना, कुल कटहर मिले। काहे ना मिले? का मिले बतावा? गदहा के निपोर। एकर हरामखोर के देख। आई हा ले। तब एक काम करा ना। का वाना जे तू जाबा? सुना, सुना, एक काम करा। हाँ। उन्हीं अपने भैया के बोलाई ले, अमलिया के जाए, वही राखी बान्हा, फिर तोहे पहुँचाए दे। हमसे मतलब है। कुल मिला जुलाई के। समझो कि नहीं? इहू हमका खर्चा बा। बहिन हमार एक ठे बा आए उहा। समझू? अच्छा, तोहार खर्चा, तोहार बहिन आए, बहिनी के बहुत चिंता बा। हमार केहू बहिन है? केहू बहिन है। अरे, तू तो कहत हउ कि हम चानी का राखी लेब, 10 रुपया ली, चला, चला 50 रुपया ली, 100 रुपया वाली देवाई देब तोहका। नाहीं, हम 10 रुपया ली ना लेब। 10 रुपया ली ना लेबू, जवन बाटे है। आई है यही बहस फाने हैं, जवन बेग त भगवान धई चपहारे, इतनी भीषण गर्मी बे, आई है ऊ करे। ये हवा नाहीं चलत बा, हवा बहरे चला, हुई हवा लागत बा। चला। हाँ, आवा। बाजिन। चला, बाजिन। खाई देत बाटा। यही हवा लागत बा, जवन बाटे है। बैठे, ये एक बेनवा बाटे है। हाँ, उतना ना। हाँ, तू महारानी होई गई हो, तोहका हौंके बेना, ना जनतू? हे देखा, हौंके खोई, हौंका रो बाजिन। हाँ, त हमार हवा जिन ले तू, हम अपने हौंका। त अपन ताला मारे रहा हवा। ताला मारे रहा हवा, हवा चाहे जौनी ओर जा, लेकिन तू हमरे हवा के जिन ले। हाँ, हवा रोके रहा अपन। सरिया होबा। हला, ला, चलावा तब, हमरे बस के ना चलावा। हम न चला, चलावा। हाँ, चला, धरा। रहा, चनिया के रखिए देवावत हा कि नहीं देवावत हा? अरे, तोरी चनिया के रखिए कि ऐसी कि तैसी। चनिया के रखिए, चनिया के रखिए, मारे एकदम, एकदम नरक कइ दिही चनिया के रखिए। अरे, तोर दिमाग उमाग खसका बा का रे? हैं? का भे? 100, 50, 200, 500 के सब राखी बान्हत हन। अउ केस तई जिद्दियाई गई है, जैसे गदेलई जिद्दियाई जात हन, जैसे बिस्कुटे बिदु और हे नल्ली बिदु जिद्दियाई जात हन, वैसे तई जिद्दियान है। ये देखा, हम कुछ ना जानित। हाँ। चाहे आपन किडनी बेचे, चाहे गुर्दा, लेकिन हम चानी के राखी लेब त लेब। अब देखा कहू भगवान, अब देखा, हम तो कहत ही दुनिया में अगर हेरी ना तो पहली मेहरारू वही ने कहा, अपने भतारन के कहत ही बतावा, किडनी बेचा, गुर्दा बेचा, बतावा राम कमन, कहो किडनी गुर्दा बेचाई जाए तो हम शांति से देवाई दे। देख, सुन पहिले, हाँ। लफड़ा जिन पालू, हम तो कहत ही अबऊ, तै इतना रोबात है, लेकिन हम ना रोबात है। समझत है कि नहीं? लफड़ा जिन पालू, हम ये कहत ही 100, 200, 500 के लइ ले, काहे से एक ठो बहिनऊ हमार आए जौन बा, उहो के पीछे 1000, 1200 मान चला खर्चा ही होए, हाँ? ये देखा, तोहार बहिन आई है ना, हाँ। आपन सामान हम तोहरे बहिनी वाला में कटौती न करब। तू आपन हु देखा, हु दिहा आपन जौन देख होए। लेकिन हम चानी के राखी लेब त लेब, चाहे जवन हो जाए। अरे, कुछ सुनबे, हमारे खाली बस भाषण देहे जात ही। हाँ। हम कहत ही कुल आटती बटती समझ के जवन बा, कुल हिसाब से कैले ना। अब जैसे वो वही एक ठे भैना हुआ है, घोड़ा के सार जवन वो बाटे मौका पे, हैं? आपन हुई दी है, कमात नाई बाटे। अरे, तो हम कहत ही कमात ही तो कुल हिसाब से कैलू, हरव जाए, तोरव काम हुई जाए, जे अपने भैया भतार, मतलब, उल्टा जैसे सीधा से बोल रहा था। नहीं, जैसे मतलब अपने भइयो को बांध दे राखी, और बहिनी आए, मान लो, उन्हों को दे दे कुछ, 100-50 हाथे धरे के चाहिए ना। नहीं, हम चानी के राखी लेब तबे जाब हम बताइत है। न मनबे? नहीं। काहे ना येस करी कि जैसे जब बहिनिये आए, भैनवा लियाई के आए, हाँ। त येस करी ने, जौने दिन ओका आवे के होए, वही दिने हम घरे से भाग निकरी। हाँ? ये देखा, ओका हम ना जानित। अरे, ये सुनबे ने, ते खाली बस नेतागिरी छटबे। तू घर से भाग जाबत, हम तो घर रहबै। अरे, तई रहबे, पूरी बतिये सुन हमार। हाँ। हरामखोर, खाली तई पों पों करे लिया गए थे। जैसे जब बहिनिया आए, जैसे हम कतौ दहिने बाएं रहब, त हम ते बताई दे, हम अंदर में घर में चला जाब, भाग जाब, ने? और सुन, जैसे में का बा कि जवन ओका देबै, उ पैसो बच जाए हमार, समझे? चलो ठीक, हम तो बताई देबै कान का तो। उहई पैसवा तोरे पिछवा खर्चा कई देबै हम। ठीक बा? चलो ठीक बा। हाँ। अच्छा, ई बतावा, जब तोहार बहिनिया आई हैं, तो का बताउब उनका? देख, भले पूछत है ना, जब वो आई हैं, पूछी हैं कि भैया कहाँ गए, बोलावा रखिए बांध दे, ऐसे तो कहबे करी हैं। बात तो सही है। तो उनसे ई कह दे कि दीदी हो, वो तो अबे 1 घंटा पहिले काशी विश्वनाथ चला गए। ने? काशी विश्वनाथ काहे से सावन चलता ही बे, बस बोल बम चला गए, घूमे चला गए। ऐसे बताए दे, बस काशी विश्वनाथ नहीं करिए ना बे 1-2 घंटा पहिले। दीदी तो पता ही नहीं रहा तू आ बताहू। चलो ठीक। हाँ, अगर कहीं फोन उन के रहे ना, बत हम फोन उन ना जानी, ऐसे बताए दे। चलो। और एक चीज ध्यान दे, भैनवा जौन घोड़ा के सार बा ना, हाँ। वो अपन दिमाग लगाए, उसे कुछ बोलबे जिन के है। ठीक है? चलो ठीक। हाँ, और सेम ऐसे बताए, और एक चीज और जानता है, जैसे अगर वो अइहैं तब जान ला कि 1000-500 रुपया हाथे धरब, ऊ बच जाए, और एक सीट कपड़ा दे के परे, लुगा साड़ी जैसे, ऊ बच जाए, और 100-200 भैनवा के हाथे धरे के परे, घोड़ा के सारे के, ऊ बच जाए, ने? समझता है कि नहीं ते बतिये? चला ठीक बा। ने? हाँ। ऐसे कुल बतावे के बा। अच्छा। और एक चीज ध्यान दे रहे, एका कुल जिन बताए कि मतलब ऐसे ऐसे कहे ना कि 1000 रुपये बच जाए, साड़ी बच जाए। खाली बताए दे काशी विश्वनाथ गए घूमे। ठीक बा? ठीक बा। चल, इहूँ घाम आई के बाटे है, चल, हाउ सारम भाग चली, चल। चल, चल, चल। एकदम जान ला फूंक दे बा एकदम की। बैठे। बैठा, तुहूँ बीच बीच में बात जात हू, जैसे समझबे न करतू, धमकियावे लगबू, डरामे में भर देब, दकाव कइ देब। जब हमार बात न मानबा तो धमकिया उठाइए। चुप रहा यार। चुप रहा। जवन बात है। और सुन, जानता है, जौन तोका कहे हरज के ध्यान देहे रहे वैसे ही। चलो ठीक है। अब पता लाग बा अचानक में वहीं आए कि अगर बहिनी हमार पहुँच गई तब तो गड़बड़ाई है। चलो ठीक। आज मार महिंद्रा थार ऑफ रोडिंग करे। अरे यार, हमरे थरवा के चक्को जाम हो गयो का? मम्मी, हम मामा खिया आइ गए। अरे, हुआ गिन, जाती पापा बताई राखी बांधे। कमाई पैसा वाला रखिए, लइ लू, का दिक्कत ये बाटे जवन बा। अबे घोड़ा सारे चुप। देखत है यहाँ बात चलत बाटे, यहाँ पापा पापा करते हैं। जे चुम्मार खेलते हैं। हाँ, बतिया सुन बता। जानता हूँ ना। अरे घोड़ा के सारे कहत है, जे चुम्मार खेलते हैं। लड़के होय का कहा, ओकर बतिया सुन लेबा पहिले। का ओकर बतिया सुन लेई? पहले सुना का कहत बतिया है। तोहार कुल सुनत है, का कहत है बोल। फुआ गिन राखी बांधे। अरे, कहाँ रे, कहाँ रे? अरे छुपाओ रे, हमें छुपाओ, छुपाओ, छुपाओ हमें रे। हट, चला जा घर में छुपे, मेरे संग में छुपे। अरे रे। पगलाई गया हन एकदम। अरे बाप रे बाप। अरे हम पहले भागी भैया, हम भागी। जवन बा। आइए का लागत है? कही तही उसी जवन बा, बताई दिहे कि गयन काशी विश्वनाथ। देखा हरामखोर, कई कौने तरीका से बतावत है। बंद कइ लिए तही जवन बा। मम्मी, तोर मामा खिया आइए। चला। आज जा लुक जे, कितना लुकबे? कौने काशी अब विश्वनाथ गा है, आज कुल तोहर दिल से बताई कर। कौनो बाकी लगाओ। तोहार फांदा कुल फोड़ब। आवत पहले। अरे दीदी, आवा, आ गया हो? आवा। मम्मी नमस्ते। भाभी नमस्ते। खुश रह, नमस्ते, बैठे। बैठे जाए, हम पानी लेता आई, पी ले जे। नहीं, हम कहे जाई, आज बान्हे आई, हमरे देरनिया जवैया है। अच्छा। हाँ। बान्हे से हम कहे बान्हे आई। कहाँ गए भैया? जल्दी में हाउ का? हाँ। चलो ठीक दीदी, हवा ला पंखा चलत बा, जाई हम पानी लेता आई, पी ले जे तबे। नाहीं, पानी जिन लिया जौन है, ऐसा है हमें जल्दी में है, एक घंटा के समय में हमरे देवरनी जवैया है। जल्दी में है? हाँ, जल्दी में है, भैया के बोला, कहाँ गा है? का तोहरे भैया के बोलाई है? हाँ, का भा? सुना ननदो, हाँ, बताओ। का कहे हन? हाँ। कि कहाँ बहनिया हमरे आ जइहें, हाँ। तो बताए दू कि भैया गएन तोहार काशी विश्वनाथ। हाँ, हाँ, सही कहा तो काशी विश्वनाथ गए हैं। जैसे कहे रहे वैसे बोलता हुआ बाटे, बचाई ले जाए जौन बात। अच्छा। झूठ बोले भी दे। हम ऐसे कहे रहन, अउ हुई झाए घर में लुकान बाटे। अरे हरामखोर, ई तो भांडवई फोड़ते हो। अच्छा, तो बोलावत। तोहार भाई ऐसे बाटेन। बतावल। कहाँ गएन? हुई घर में लुकान हन, जा पकड़ के लिया के आवा। अच्छा, रुक जा, जाते। हाँ। सुना दीदी, हाँ। और का कहन बताई? हाँ, बतावा। कहाँ आई जाइए तो एक साड़ी देख परे। हाँ। और पैसे तोहे देख परे 5 रुपये। अरे हरामखोर, ई तो भांडवई फोड़ते हो। कहत बा कि, कहत बा कहे रहन साड़ी देख परे, पैसा देख परे। आ तेरी हरामखोरी की मारे पूरा एकदम भांडा ही फोड़ दे हरामखोर। कहो बतावा, इतना विश्वास कई कहे रहे कि तई ऐसे ही बताई दे, हरामखोर वो उहउ बतिये बताई दे। और भैन में आ जाए तो 100-200 रुपये दे परे। अरे हरामखोर, बतावा, ई तो भैनवा के बारे में ना छोड़े, कहत 100-200 रुपये उनहु के दे परे। तेरी मेहरारू के इज्जतिया त पूरा पछवाड़े लगाई देहेस हमार। जवन अपन साड़िया पैसवा रखे रहे, रखिया आवे हम बांध दे। यही नाते गान लुकाई गयन। हमें कुछ चाहे ना, आवे राखी बांध दे बस। हमें हरके रहन बताओ जिन, लेकिन हम तोहसी बताई देत भाई बहन के प्यार है जौन है, कुछ चाहे ना हम। हाँ, हम बताई देत है। हाँ। रुका, गान भाई ना पकड़ के लेके आई है। मामा, ए मामा। No, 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 no. अरे, ए, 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 बहनवा, ए, बहनवा। का मामा? भूत ना होई रे। का है तू ढुकला है? हाँ, ढुकलो ना, यही पगला। हाँ। हम सोवत रहे। सोवत रहा, खड़े खड़े सोवत रहा, हैं? हमार मतलब है जैसे हम बैठे रहे। दे राजू, तो हम बहकावत है। कब आया है तू? अबे वहीं क्या आया है? अब वहीं क्या आया है? हाँ। अकेले ही आया है? नहीं, मम्मी वहीं चला तो राखी बनी। अच्छा, ठीक बा। हाँ, चला आवा। चल, चल, चला, ठीक बा। हे भाभी हो जानू, उनका न हमार लुगा चाहे, न पाँच पैसे चाहे, न कुछ न चाहे। निहंगा निकल गए, एक ही सोचे हमरे भाई हैं, चली बांध दे। तो जवन है लुकत हैं। हला मीठा में बा राखी। अब हम जात है, कहाँ गए हमार बेटौना? भैनऊ गहन लिया के आवे, उनका अपने भाइये से मिल न तब जाऊ। का मिल ले, लुकत हैं चारों ओर, का मिली? हे, आइ गएन। नमस्ते दीदी। का नमस्ते? तोहार नमस्ते ओढ़ी के बिछाई। दीदी, काहे गुस्सा में बाटू? काहे ना गुस्सा में? तू तो काशी विश्वनाथ घूमत हा। ई कुल के तोहसे झूठ बोल देहेस? आए, हमार भाभी बोली ना, और के बोली? का रे हरामखोर, तैं बताए है रे? का करी, बताउब ना? चानी के राखी बिना हमसे झगड़ा केरा ना, हम बताई दे कुल, जितना कहे रहा कुल बताई दे। अरे तैं तो कहते ना कि लंका के दूती होइ गई यही रे तैं तो। ये देखा, जब हमें झगड़ा हमसे किया जिन बताए थे। ए, हरामखोर नहीं ते, तोसे तो बाद में निपटा। नहीं हो दीदी, कुल ऐसे ही है, ये कहे रहे। बहिनी सुनत, हम कहा थे गुस्सा जिन करा, हम सोवत रहे घर में, ई हरामखोर झूठ बोलेस। आए तू रहा होता, कुछ जिन देता, हमें रखिए बनवा लेता। ना, ना, ऐसन कौनो बात ना, हम कुल देब, तोहका साड़ी लुगा देब, पैसा देब, कौनो दिक्कत ऐसे ना, ई हरामखोर झूठ बोलेस। तो तू लुगवा ही न करता अगर सुनत हव दीदी, कहाँ कि हमरे बहनी के एक साड़ी देख परे, 5 रुपये देख परे, भैनवा कुछ देख परे, विदाई के भाग गए। ए मामा हे, हमरो बिदई उदई देबा? चुप घोड़क सार नहीं। बिदैया ले ही, बिदैया भी तो कूदा है। ये मामला ऐसा फंसा बा जवन बाटे है। हम वो कुल ना जाने, हमार बिदाई दे। मिठाई लेके आए और हम अपने गाड़ी में तेल भरवा के लेके आए, वो कुल के दे, मार दा। अरे घोड़ा का सार, के कहे रहा तू तेल भराए के आवा? के कहे रहा तोहका यहाँ आवे के? ए, इधर लखा, बहिनी बिटिया की इज्जत करे सीख ला। भाई नहीं है, उनका बिदाई दे दे। अरे सारे खप तोरे यहाँ जो ये घोड़ा का सार कहा तहन हम तेल भराए, के कहे रहा तेल भराए के आवे के? कवन जरूरी रही ऐसे? जा बहन बिटिया चली गई रिसिया के। हम मिठाई खाए, अपन राखी ले ले। जा था माँ उठ के। No, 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 no. एकरे हरामखोरे के नाते बतावा, बहिनिया हमार चली गई रिसिया के जौन बा। अरे बहिनिया!